दुलहिन तनके जल्दी जल्दी हथवा चलउती, भतवा जल्दी होइ जात तो कम से कम दलिया भतवा होइ जात और खाए चला जाती सब जने। इतना जने भुखान बाटिन कि का बताई हम। हमरे भैया से तो भुखिया नाहीं बर्दाश्त होत बेचारे का, हमार छोट भाई हुए। आए बा आज 2 दिन से कहत बा, कामे काजे के नाते, भीड़ के नाते आए बाटिन। आज जनेउओ बा, जल्दी जल्दी कुल काम करे के बा। देखत हियो, हल्दी वाहर बा, मेहंदी बा, कुल केतना प्रोग्राम बा। तनके बहिनी जल्दी जल्दी हथवा चलाओ, सब खाए लें, कुल हीत नात बेचारे भुखान परा बाटिन। तोहर जेठान कहाँ है भला, वो देखाए नाहीं पड़ती बाटी, का करती है? अम्मा करत तो बाटी, जल्दी जल्दी तो किए ही नाते देखत नाहीं हो, धधकाए के बारे बाटी। जेठानी वहाँ सब्जी छोलत है, सब्जी काटत बाटी, का करें, उनहू परेशानी बाटी। बहिनी तो जा जल्दी जल्दी हथवा चलाए दे दादा। चला बहिनी, जात बाटी देखी, दखिनहिया का जानी कहाँ बा। कहो बहिनी ललका, तू आखिर का करती बाटिउ? तुसे कहे रहन जल्दी जल्दी भतवा बलकाई दियो, पनिया गरमाए तब डारे होतू तो जल्दी होई गए होत। या मामा लोगन सबका भीख डारे के बा, सब भुखान बाटिन, खाए पी लेइहैं सब, हमरऊ लोग निश्चिंत होई जाब। और बुढ़ऊ चिल्लात बाटिन, उन्हें दवाई खाए के देर होत बा। हमरऊ लोग का तर तैयार होए के बा, और मेहंदी बा, हल्दी बा, कुल कोहबर पूज जाई, कुल केतना कार्यक्रम बा। ऐसे हमरे लोग खाली कमवे करत रहा, काम वाली बाई बन के रह गए बाटी। बस दीदी, बस एक उबाल आई जाए, होई गए बा। अब ज्यादा टाइम नाहीं लागी, जल्दी जल्दी भात होई जाए और दलिया छौंक देले। दलिया तो अच्छा भरा कुकरवा में धई के बस पानी मिलाई के 10 लीटर वाले कुकर में डार दिए रहन, अब पानी मिलाई के उकर दिए बाटी, बस छौंक दी, होई गए, दाल भात तैयार होई गए बा। ये दे दो, सब खाई लिए, सब्जी अब दोपहरे छौंक जाई। हाँ, सही कहत बाटी बहिनी, हमरे लोगन खाली बर्तनवे माजे तो खनवे बनावत रह जाब। देवरे के बियाह परा बा, लेकिन कौनो शौक सिंगार नाहीं देखते हैं, मूड़े कंघी नाहीं परा बा। चलो, हमरा लोग तर तैयार होई। हाँ, खाना पीना होवा करी, खाना में बाज रह जाई ना, ते कहे रहन कि भंडारी लगाए लो, भंडारी लगाए लो, लेकिन सबका रुपया बचाओ बा तो काहे भंडारी लगाई जाई? इतना दहेज मिला बा, इतना सब कुछ बा, लेकिन नाहीं, मेहरारून के जब तक भूज के लोग खाए नाहीं लेंगे, तब तक ये लोग अस्थिर नाहीं होइहैं। बताओ जीजी, आज के जमाने में केहू घर ऐसन बा जेकर घर भंडारी नाहीं लागत? दुनिया भंडारी लगाए रहत है, ई नाहीं बा कि केहू भंडारी नाहीं लगावत, लेकिन हमरे घरे इतनी कंजूसी, इतनी कंजूसी है। अरे जौन जेठ हइन वो तो रांधे महादरिद्र बाटिन। अब हम वहाँ कह दी तो ये कहिए कि बोलत ही। वो तो सही है दीदी, का बताई, बड़ा मन दुखी होइ जात है कि हमरे लोगन कौनो प्रोग्राम हो तो हमरे लोग चूल्हे चौका में खाली वहीं बाज रही थे, वहीं पसीना टपकावा करी थे। मजाल बा कि तनिका परफ्यूम वरफ्यूम मार के शौक सिंगार से तनिका तैयार होइ जाई। आजकल देखत हियो के काम करता, केहू घर के मेहरारू काम करत ही? खाली हम देखी तो अपने ही घर के अलावा बाकी केहू घरे नहीं। लेकिन यह जीजी, देवरे के बियाह लास्ट बा, बेटवन के बियाह में हमरे लोग काम नाई कीन जाई तो नाई कीन जाई, कुछ भी होइ जाई। अरे दादा, ई चुप रहतू, तू शुरू होइ जातू तो चुप्पे नाई होतिउ। कहन कि अच्छा ठीक बा, बेटवन के बियाह में थोड़ो, बेटवन के बियाह में केहू चल ही ना दियब, ना तोरे जेठे का, ना केहू का, हम अपना कुल करब। उनके लोग का सुनब, केहू नहीं सुनब हम। और देखियो, 10 दिन पहिले से हलवाई लगाई हम। अरे हम बुढ़ऊ के और बूढ़ा के, और जौन तोहरे जेठ जी हैं, उनके चक्कर में परेशान है। नाहीं तो अब तक हम चाहे हुए हमार मना कहत रहा, 3 दिन खाली, जैसे हल्दी मेहंदी रहा, भत्तवान रहा, वही दिन बियाह बा, एक दिन बारात आउब बा, 3 दिन खाली ये लोग हलवाई राख लिए होती तो हमरे लोग का टेंशन फ्री होइ जाई, कौनो बात नहीं। ओकरे बाद नाते बातें करती होइ जात, कौनो दिक्कत नहीं रहा। जीजी तनिका एका पकड़ लेतू, बहुत बड़ा बा भगोनवा। उतार दे तो ओकरे बाद उतारे के बाद सबका परसे खवाए दियो। दखिनहा जीजी कहाँ बाटी, तनिका उन्हीं परसे खवाए देती और चला हमरे लोग अब तैयार होइ जाई। हाँ, दखिनहा से हम कह दिए ना, हम कह तू परसे खवाए दियो, अब बने आई दी है बाटी, हमरे लोग पूरा तैयारी होइ गए बा। और न कह दिए रहन पहले में कि जा तू तैयार होइ जा, और तैयार होइ के अउती हुइहैं। अब चलो हम तू तैयार होइ जाई, कौनो बात है, थोड़ा चिया रहाई दो, यही रहाई दो, गरम रही ठीक बा। ललका हम कैसे लागत बाटी? तनिका मोटी ढेर लागत बाटी ना, लेकिन ई ड्रेसा बड़ा नीक लागत बा, मॉडर्न ड्रेस बा। कहो तुही पसंद किए रहे हो? हम तो इस लेबे ना आए रहन, सोचे रहन हल्दी बा तो पीली पीली साड़ी ले लेब, लेकिन तू कही नाई दीदी, ई रही तो हरदम कहूँ भी पहिर सकत ही। अब कौनो बात नहीं, अबहीं नहीं पहिर लेब तो का बुढ़ापा पहिर पाई? अबहीं कुछ शौक हमार मन कहत है सही। ललका तू हमार नीक देवरान चाहे बहिन मिल के बाटियो कि कुल हमरे पसंद के जबरदस्ती खरीद के हम पहिरवाई देतियो, नाहीं तो बूढ़ा हमें थोड़ो पहिरे देती हैं। देखो जीजी, जिंदगी एक बार मिला बा, आपन शौक सिंगार पूर नाई कइ लेबू दोबारा थोरो मिली। केहू कहे के नाते का करे कपड़ा ना पहिरे, जेकर मन कहे जौन जे तौन पहिर ले के चाही, खाए ले के चाही। हम तो ये कही था, यही नाते हम तो कही था, जेकर रिसियाए को रिसियाए, चाहे बूढ़ा नीक लागे, चाहे बूढ़ो नीक लागे, चाहे केहू ना नीक लागे, लेकिन हम लोग फैशन में रहब और काम करे दे काम करब, फैशन में करे दे फैशन करब। यही नाते हम कही थे जीजी, हर चीज पहिरा ओढ़ा जाए। लेकिन ये दखिनहा जीजी तो बिल्कुल सुनबन करती हैं, उनका पता नहीं कौन पुरान सोच बा। अरे भौजी, तू तो बड़ी नीक लागत बाटी भाई, बहुत बढ़िया, बड़ा सुंदर कपड़ा बा तोहार। अरे बच्ची, तू तो बड़ी नीक लागत बाटी, तू लागत बाटी असले दुल्हा के बहिन हो। लेकिन भौजी, बहुत नीक नीक गाना हल्दी वाला, आजकल के फैशन वाला गाना गावे के बा। एका बात जानी, अच्छे से सेलिब्रेट करा जाए। चश्मा टोपी कुल लगा लगा सेल्फी लिए के बा भाई, एका बात जाने रहू। अरे हमरे लोग गाइब बच्ची, काहे इतना परेशान है? गाइब, नाचब, डांस करब, हमरा लोग, हमरे देवर बियाह हुआ है, पूरा एंजॉय करब की। अरे जीजी, अपने पिछवा देखा दादा, दुल्हा ठाकुर के। अरे ये हमार मैया हो, ये तो गजब टोपी वोपी लगाई के, ये मोर माई इनका रे, वो देखा चश्मा, चश्मा, ये तो पहले में उम्र तैयार बा है दादा, बियाह में इनका कौन हाल होई, ये ठमक ठमक आवत है। जा बहिनी, जानती नाई दुलहिन मिलती बा ना, उनके खुशी के ठिकाना बा। देखो ई, अरे कह दे बहिनी चश्मा उतार ने का दिन में देखाता नाई बा, फैशन के नाते लगाए हैं। अरे भैया चश्मा निकाल देते तनिका, तब होते हो बैठते हो। आज तो हल्दी तोरे लगाई, केतना लगाई हल्दी ना कि पियर कह दे तुम्हें हम। नहीं भौजी, ज्यादा हल्दी ना लगाई, बस शुभ कइ दिए जाई। कपड़ा इतना बढ़िया बा, फालतू खराब होइ जाई और बिहाने बा बियाह, और जौन कपड़ा पहिरब कुल में पियर पियर लागी। अरे भैया रुक जाते, इतना तेज तेज चलते बाटे, कपड़ा उतार खराब होइ जाई। लेकिन वह जौन पहिरे रहे ओसे ई ड्रेस नीक लागत बा। भौजी, वेलवेट के सूट हुए, हल्दी करती लेबे किहे बाटी एका हम। जीजी तू ललका तो बड़ी नीक लागत बाटी दादा, गजब मॉडर्न ड्रेस पहिरे बाटी भाई। हमरे तो शर्म लागत है, नाते हम नाई लिहन, हमारे इहे नीक बा। देखो हमार टोपिया चश्मा नीक लागत बा, हम कहनी है हमार थोड़ा हट के लुक होइ जाई। और बाकी तो भाई हमें ई कपड़वा का हमके फाड़ खात है जीजी, हमें जैसे लागत है देहिया मम्मा हमें काटे, ई नाते हम इन्हें नाई पहिरे, लेकिन भाई तो लोग के ऊपर नीक लागत बा। करे पतोहिया, तनन गजब चुपचाप बैठी बाटी बहिनी। आज हल्दिया बा, तनके गवतू, शुभ साइत करबू कि दोनों जनी तीनों जनी बैठ के बस खुसुर फुसुर खुसुर फुसुर का जनी का सबका नीक बेकार ताकती हो। गाओ, शुरू कर। हल्दी में बैठते भैया प्रभु का नाम ले लेना, हल्दी में बैठते भैया प्रभु का नाम ले लेना। तुम्हें लाया जहाँ में जो बनाया, आज इस काबिल तुम्हारे पूज्य पापा जी, उन्हें प्रणाम कर लेना। पढ़ाया पाठ जीवन का, जला कर ज्ञान की ज्योति, तुम्हारी पूज्य माता जी, उन्हें तुम गुरु बना लेना। तुम्हारी पूज्य माता जी, उन्हें तुम गुरु बना लेना। हल्दी में बैठते भैया प्रभु का नाम ले लेना। वाह रे हमार बिटिया, वाह, जा हमार बच्ची तू, जा हमार बच्ची शोभा, तू केतना नीक गाना गायू बच्ची। हाँ, तोहरहू आवत, हम तो जानतन रहन दादा, जौन भगवान के ऊपर गाना गाई, महतारी बाप भगवान के ऊपर, धन्य होइ गई हमार कान आज सुन के कि हमरे बिटियो का आवत है गीत उत। आया है सारा परिवार बन्ना तेरी हल्दी में, आया है सारा परिवार बन्ना तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, ओ बन्ने तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, ओ बन्ने तेरी हल्दी में। दादी पिसवावे, गणपति को चढ़ावे, पूर्ण हुए सब काज, ओ बन्ना तेरी हल्दी में। लगाओ सखिया हल्दी धीरे धीरे, लगाओ सखिया हल्दी धीरे धीरे, सोने की कटोरी में हल्दी पिसाओ, सोने की कटोरी में हल्दी पिसाओ। गोरी गोरी, गोरी गोरी बन्ना का तन महकाओ, गोरी गोरी बन्नी का तन महकाओ, निखरो मेरी बन्नी, अरे निखरे बन्नी का रंग धीरे धीरे, धीरे धीरे, लगाओ सखिया हल्दी धीरे धीरे। गजरा लगाओ, गजरा सजाओ, सूट पहनाओ, बूट पहनाओ, टाई लगाओ जी हार, अरे टाई लगाओ की हार पहनाओ मेरी सखियाँ धीरे धीरे। बन्नी के हो गए पीले हाथ, बन्ना घर जाएगी। बन्ना के हो गए पीले हाथ, बन्नी के घर बन्ना जाएगा। छोड़ के मम्मी और पापा को छोड़, छोड़ के अपनी भाभियों को, बन्ना बन्नी के घर जाएगा। बहिनी, ई कौन गीत गए? काहे छोड़ के गई हमार भैया? हमार भैया तो दुल्हन लेके आए हैं मटकत। अम्मा, तू है चिढ़ौही करती गीतिए गान है। भाई तोहार छोटका लाडला बेटवा हुए, जे चला जाई तो परेशान होइ जाबू। इही नाते गइबे कि गीतिए, यही गाए ना। हम जानत रहन जरूर अम्मा कुछ बोलिए। अरे बच्ची, अब बंद करती, इतना देर से एकदम हमार इतना अर्जेंट कॉल चलत बा, और तू तो और कहूँ गोड़ पकड़ लियो, तू तो होइ गए, अब होइ गए, शुभ होइ गए, अब हम जात बाटी। अब तो ये लोग गाना बजाना करो, अपन काम करो। हमार ऑफिस से कॉल आवत बा बार बार, और दुल्हन के कॉल आवत बा, उन्हें कुछ पूछे के बा। ठीक है, हम जात बाटी, अब बात करत बाटी, तो लोग अपन काम करो। भैया रुकबो, तनिके चुम्मे वाला गीतिया होए दो और चुम्मो आई दो पहले। एक्के तो बहिन बा, पाँच बिटिये हुआ थी, अब हमरो लोग थोड़ थोड़ तो लगाई दे। चुम्माई लियो हो दुल्हा धीरे धीरे, चुम्माई लियो हो दुल्हा धीरे धीरे। चुम्मन चली दुल्हे क बहिनी सुहागिनी, चुम्मन चली दुल्हे क बहिनी सुहागिन, लुटावती हैं कंगना धीरे धीरे, लुटावती हैं कंगना धीरे धीरे। चुम्माई लियो हो दुल्हा धीरे धीरे, चुम्माई लियो हो दुल्हा धीरे धीरे। चुम्मन चली दुल्हे क मम्मी सुहागिनी, चुम्मन चली दुल्हे क मम्मी सुहागिन, लुटावती हैं हरवा धीरे धीरे, लुटावती हैं मोहरी धीरे धीरे। चुम्माई लियो हो दुल्हा धीरे धीरे। ठीक है बा, होइ गया। अब बाकी अब चलो होइ गया, अब सबका हिस्सा होइ गया। अब हम जात बाटी, बहुत अर्जेंट कॉल चलत बा हमार। शुभ साइत होइ गए, बस होइ गया। हम इतना बिजी मनई बाटी, हमरे पास टाइम कहाँ बा कि हम हल्दी मेहंदी, और मेहंदी में भाई खाली तनिका भर दुई ओथो में लगवाई दिहू, और बाकी तोहरे लोग आपन प्रोग्राम कइ लेत जायो, एंजॉय करत जायो, लेकिन ई बा हम्मे ना परेशान किहो। हे भौजी, सब जनी चश्मा लगा लगा भाई, एक सेल्फी होइ जाए, हम कहत नाहीं रहे। ठीक है बच्ची, चश्मा और टोपी जौन जे के मन कहे तौन ते लगाई लिए, सही कहती है। सब मिलके चलो खिंचवाए लीन जा दादा। कैमरा वाले भैया, हमार महतारी बिटिया तनका फोटो खींच दे तो। हमें दू जनी भाई बढ़िया फोटो महतारी बिटिया खींच दियो। हमार बच्चा कहाँ ज्यादा दिन का, के जान लो भाई बियाह रहा तो आई है, नहीं विदेश रहत ही हमार बच्चा, इतना टाइम कहाँ रहत है। हम तीनों देवरान जेठान एक मॉडल में रहा भाई, तू महतारी बिटिया एक में रहा, हम तीनों देवरान जेठान एक टाइप में रहा। देखो सब जनी स्वैग और चश्मा एकदम स्टाइल में फैंटास्टिक लगाए हैं। हाँ दादा, तोरे तो तीनों जनी बड़ी बड़ी स्टाइलिश हमार पतोहिए लागत है दादा, जैसे लागत बा कौनो विदेशी उतरी है। रहत है हमार बिटियवा विदेश मा, और पतोहिए हमार जैसे विदेशी लागत है। राम के मर्जी, केहू नजर ना लागे हमरे पतोहियन पर। भगवान करे तोरे तीनों जनी प्रेम दुलार ऐसे बना रहा। चौथी जनी आवत है, उन्हों का यही में ऐसे ही रंग मा रंग ले जाए। आपन तोहरे लोगन ऐस बाटी देखो, जब कुछ काम काज हो गए, खाना पीना कितना बनावे के रहत है, हमार बड़की छोटकी मझिलकी तीनों मिलके कइ डारत ही। अब ऐसे उन्हों सिखाए लिहू, अपने ही मेर बनाए लिहू, नहीं पता चले का जनी कैसे आवे, कान कौन मेर रहा। तोरे तीनों जनी का चारी जनी एक साथे अपन आराम से रह जाए, उठियो बैठियो। उन्हों आए जइहें 4 दिन मा, और घर में चकाचक होइ जाई। मार परिवार, मार परिवार, भगवान हमें कितना परिवार दिहे बाटिन, हमरे ही से कितना हमरे होइ गए। भगवान बहुत बहुत धन्यवाद तोहार प्रभु। का रे अम्मा, ते जितना अपने पतोहियन के मुहात है, उतना अपने बिटिया के नाहीं मुहात है, हम देखित है। भले तोर हम एक बिटिया है, चार पतोह, तोर चार बेटवे हैं, चार पतोह आवत हैं, लेकिन हम देखत है, ते बार बार समनवे बैठी रहे, खाली अपने पतोहियन के निहारत है। हाँ? कि गउँवा वाले तोरे पतोहियन के देखत हैं कि भाई तोहार पतोह केतना मिलजुल के रहत ही। लेकिन हम इहे देखित है, गउँवा वाले देश दुनिया चाहे जौन देखे, लेकिन ते तो महतारी हो, तोका खाली अपन पतोहिए पतोहिए देखात है बस। जा बच्ची, तू तो और बिना मतलब का बात सोचत रहत है। ऐसन थोड़ो होता, बिटिया पतोह सब हमरे लिए एक समान है। ए बच्ची, तू तो यहाँ रहती नहीं, ए तोहार कौन भरोसा बा कि तू हमें एक लोटा पानी देबू? ये तीनों का आसरा है, एक गिलास हमें पानी नहीं ले देती, और चाहे अरिस लाग जात है, तीनों मिली के आरती उतार लीत है, लेकिन मजाल बा कोनो कुटुम जवान हमार पतोह नहीं बोलती। इतना मान सम्मान और इज्जत किहे हैं। ए बच्ची, रहा बा इनके लोगन का सेवा सत्कार इनके लोग करती हैं, तो का मने जियरा से मोहाइत, हम देखावे से नहीं मोहाइत अपने पतोहियन के। ठीक बा, हम चलत बाटी, बाहर के काम देखी। बाहर कैमरामैन चिल्लात बाटी कि मेहंदी वाला रस्म हो कइले जा बहिनी, अब आधा घंटा में खत्म करो, अबे बहुत काम बा। बाहर अभी कलसा गोठी जाई बाहर, अबे कहो कहो मने कितना कमवा बा राम के मर्जी आज, हाँ, देवता पितर कुल बान्हे खाई, कुल काम बा दादा। और पंडित जी कहे बातिन बस झारा कर दी, उन्हों टाइम होइ जात बा। 4 बजे कह रहे हैं ना, तो लेट किहन कि हल्दी मेहंदी होइ जाई, तो शांति से पूजा पाठ में सबका मन लागी। और नहीं तो तोहरे लोग दादा ललिया लिपस्टिक में परेशान रहो अपने अपने फैशन में, तो हम का करब? जब तोहरे लोग जहाँ रहत ही तब हमहू नीक लागत है, बाकी केहू रहे या ना रहे, आवे चाहे ना आवे, लेकिन हमार परिवार में तो खड़ा रहत ही। यही नाते हम कहे पहले हल्दी मेहंदी होइ जाए, तब बस झारा वाला काम करके, देवता पितर करके, संझे सबका खाना पीना खवाई के, बस आराम करके, और बिहान भरे टाइम से बराती के पूरा तैयारी कर दो। और सुनो बहिनी, रातिये में सब सामान धई ले जाए। हाँ भौजी, डाल वाल कुल जौन जाए के बा ओका संभाल के धई दिए जाए। और हाँ, जौन दुल्हन के गहनवा वहनवा बा, ओहो तनिका चाहे इनके सूटकेस में धई दियो, इनके गाड़ी में चला जाई, और चाहे भैया के रख दियो, और लेकिन भैया के ऊपर जिम्मेदारी ढेर रही। हम तो कहब न भौजी, इन्हें एक सूटकेस में धई के इनके गाड़ी में धई देबू, नीचे ते ये वहाँ दई देइहैं, चाहे बाबूजी का दई देइहैं, चाहे भैया लोगन का दई देइहैं, ताक पात डाले जे जाई, ते अपन दई देई। नाई बच्ची, ओका संभाल के हम धई दिया बाटी। हमहू ये सोचे रहन कि भैया के ही उठो, हम गाड़ी में धई के उन्हीं के सूटकेस में धई देब, तनका भाई जिम्मेदारो बाटिन। आ ये लोग हैं भाई व्यस्त तो बा, और तनका लापरवाहो बाटिन, इनके लोग पर हम भरोसो नहीं रहा उतना। अरे हमार नंदोई इतना होशियार बाटिन तो इनके तीनों जने वैसे, तीनों भाई वैसे हैं, ना आधा भुलाई जइहैं, आधा छोड़ जइहैं, आधा ही करिहैं। तो ये हमरे लोग पहले में सलाह किए रहन बच्ची कि जब नंदोई अइहैं तो नंदोई इनके अथुआ में धई जाई सूटकेस में सर सामान जौन गहना गुरिया वाला बा। और डाल साल तो कुल अलगे कई दिए, लेकिन आज रात में हमरे सब जनी मिलके कुछ सेट कर देंगे बच्ची। लेकिन तू रहो, तू देखबू भाई, थोड़ बहुत तू बहरे रहे वाली मनई हो, तुम्हें तनका ऐसन फैशन के बारे में ढेर पता बा। सही बच्ची, तू तो भाई मॉडर्न ज्यादा बाटियो, बहरे रहत हो, विदेश में रहत हो, तो तुम्हें कुल जानकारियो ढेर बा। कुल कंपनी के, लेकिन बच्ची मेकअप का सामान तो हम ही खरीदवाए ना, कुल लक्ष्मी के मंगाए है। कोनो भी चीज अस नाई बा डुप्लीकेट, हम कहें जौन दियो तौन ओरिजिनल दियो, क्वालिटी दियो, सल्लाह चीज दियो, कोनो फायदा नाई बा। अपने ही घरे अपने परिवार के लगाओ बा, का दिखावे करती चीज दिए, दिए तो काम आवे। सही कहती हो बच्ची, पता है हमरे बियाहे में एक चीज ऐसन नाई गया रहा जौन हम इस्तेमाल किए हुए, कहा जनी के खरीदे रहा, तबे हम सोच लिहे रहन, इनहू दुई जनी का हम लक्ष्मी के तो नाई गए रहा, लेकिन ई कंपनी का हम तो कह रहन चाहे हर्बल ले लो या लोटस ले लो या कौनो कंपनी के ले लो, लेकिन भाई डुप्लीकेट सल्लाह चीज ना दियो कि लावे के बाद मनई जब लगाई न पाई तो फायदा का बा रुपया फूके। यही नाते हम पहिले में अब की बार, मतलब अब की का, इनके लोग अब की रही, हम तो निश्चिंत आई, लेकिन ई इनके लोग के रही तो हम पूरा ध्यान रखे रहनी ही नाते। अब बच्ची, तुहू कौनो सामान हम डुप्लीकेट नाई दिहे रहन तोहरे बियाहे में, हर चीज हम तोहरे भैया से कहे रहन कंपनी के, यहाँ तक कि अपना जाए हम मेकअप का सामान तोहार खरीदे रहन। हाँ, ई तो बात सही बा भौजी, एक सामान हमार नाई रहा डुप्लीकेट। बहुत विधि विधान से केतना हिसाब से धरे रहू, हम तो अक्को देखे नाई रहन कि हमरे बक्सा में काव धरा बा, हमरे सूटकेस में काव धरा बा, हमरे पर्स में काव धरा बा। लेकिन भौजी, सही कहत हो तू, एतना बढ़िया से हर चीज हमार व्यवस्थित कई दिए रहू, नहीं तो हम नया नया घर रहा दादा, नया नया परिवार, हम पगलाई गए होइत। भौजी, अब मैं नाई तारीफिया करती। हम अपने ससुरे में, अपने सखी सहेलर सबसे ये कही थे, हमार तीन ठो भौजाई हैं कि राम के मर्जी सुन्नरी हुई, नीकी हुई, फैशनी हुई, कमो धाम इतना करत ही, हर चीज में नंबर एक बाटी। हमार भौजाइन से गोबर कढ़ाई लियो, चाहे खेते में करवाई लियो, और चाहे शहर में घुमाई लियो, चाहे फ्लाइट में बैठाई दो, चाहे ट्रेन में बैठाई दो, चाहे जहाँ बैठाई दो, हमार भौजाई लोग हर जगह ही एकदम मतलब सेट हो जात ही। अरे बच्ची, परिवार तो सही, राम के मर्जी, हमार परिवार इतना नीक बा कि कबो हमार तीनों देवरान जेठान बाटी टुन्न पुन्न आपस में नाई होत। अब बहिनी हो, हमार वैसे सास ससुर नहो लोग हैं, बहुते नीक, बड़ा संतोषी हैं, बिटियन खान हमरे तीनों जने के राखे बाटी। अब बच्ची, काहे के नाई चाही, तू नंद हो, लेकिन हमरे बहिन से कम नाई हो। हमरे लोग उतना अपने बहिनियन से खुल के नाई बतुआ पाइत, कह पाइत, जितना हर चीज हक, हर चीज कहे में कि हाँ बच्ची से कह दे, बच्ची से कह दे। हमार बच्ची तो सही बहुत नीक हो तू। ये भौजी, लेकिन अम्मा चिल्लाती बाटी। हाँ चलो मेहंदी करती, तैयार होइ जा जाओ, अब की भाई सब जनी साड़ी पहिरा जाई। हाँ, गाँव वाला लुक होए के चाही। और मेहंदी में तैयार होइ जावा जाई, ठीक बा? लेकिन अगले पार्ट में। बहन जी, भैया लोग, ई फर्स्ट पार्ट हुआ भाई के शादी के। अब सेकंड पार्ट में मेहंदी हुई, थर्ड पार्ट में शादी हुई, फोर्थ पार्ट में हमार भौजाई आई। अलग अलग पार्ट बा और सब पर आपन प्यार दुलार और आशीर्वाद देत जायो भर भर के। लोग लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और नमस्कार भैया, बाबू, बहन जी लोग, बहुत बहुत धन्यवाद आप सभी के।